जल्दी पकड़ ला रेलगड़िया हो, रेलगड़िया हो, देवरा मारला नजरिया, मारला नजरिया, देवरा मारला नजरिया। जल्दी पकड़ ला रेलगड़िया हो, रेलगड़िया हो, देवरा मारला नजरिया। पनिया भरन गइली, उहाँ गइन देवरा, पनिया भरन गइली, उहाँ गइन देवरा। फोरी दिहलन हमरी गगरिया हो, अरे गगरिया हो, देवरा मारला नजरिया। टर्र, टर्र। केकर फोन? त दीदी का फोन आवत ह। महामाई का फोन आई गया। हेलो। हाँ, भौजी पालागी। खुश रहा। और? और ठीक, अपन बतावा। हमहू बढ़िया बाई ला, ये जनता बाबू, ये समय काम धंधा फैलल बाटे। माई कहाँ गइल? माई बैठल बाई उधरिया मड़ैया ओरी। और बच्ची तोहार ठीक है ने? हाँ, बच्ची ठीक बा, स्कूले गल बाटे, कोचिंग। हाल चाल बतावा। सब बढ़िया बाटे, आपन बतावा। ठीक है बा, तो नैहरो ओरे सब? नैहरो ठीक बा, सब ठीक बाटे। माई से तनी अगर बात कराए देतू ठीक रहत। चला ठीक है, माई के हम बात करा देते हैं। माई के जाके बात कराए दा। चला ठीक है। चला ठीक। ई ना घर लुटनी हफ्ता में चार दिन या फोन कराला माई से। कौन सी माई उनका पहनाई नहीं पिया बदे फोन करते हैं का? चल ले, चल दे दे बुढ़िया के। जिउ नाय लागत रच के कतौ, रच के हमार जिउ समात नाय बाटे। पता नाय हमार बिटिया कैसे बा, कैसे नाय बाटे, का करी। ए अम्मा, है ला देखा, तोहार बिट्टी फोन कैले। बिट्टी? हाँ, और के? चलो ठीक बा। उनके अलावा केकर घंटी बजे वाला है? हाँ माई। हाँ बिट्टी, कैसे बाटे? ठीक है माई, और बताओ। बढ़िया बा बिट्टी। जते कन का यहीं बैठी रहत ही? जात तो है, ये तो कब सुनत है का? पर्दी परी रही 24 घंटा, जहाँ देखी न रच के फोन सोन, तहाँ चपकी रही हरदम। ए माई। का बिट्टी? और हाल चाल? अरे ठीक बा बिट्टी, ये सब ये गए रहे घासे जानू। हाँ। ताऊ अबहीं का आए है बिट्टी, और बने गरमत रहत, यहीं बैठी रहे बिट्टी। जाने हमार रच के जीव नाय लागत रहत, तोर याद आवत रही, पता नाय कैसे बा, कैसे नाय। ए माई। हाँ? देख, काली के मरले हउवन बेहिसाब, हमार कमर उमर कुल पिरात हउवे। मारे हैं? हाँ, पी खाए कवन एक दिन नहीं, रोज रोज तमाशा, रोज रोज मारत हउवन। बहुत साथ साथ एकदम पाथर होइ गइल, हमरे बस के ना हउवे। और केहू बोलत नाई घरे में कुछ? का बोली? अरे, केहू का बोली, सब तो मरवइबे कराला। हाँ, सबका राय बाटे है। सास हइन, उ मरवावे नहीं, दमादे, अथवा अपने बेटवा से। का करी, पहले ई बता। का रे, तोर सास गुजरी ऐसन बाटे? तब का? अरे राम रे, हैं? ये भैया गाड़ो जब हुआ तो तब हमरे बिटिया के मरवावत हिन, हैं? का रे, ऐसा कर नैहरों में देखे होए तो हमरे बिटिया के सांसत करत हिन ये। ठीक बाटे, अगर मिल जातिन भगवान जाने ना तो इनका हम लथेर लथेर मारी थी। तनको कुछ बोली ला, काहे देख ले तोरे नैहरे के जौन गुंडा बोलैबी कुल देख ले माई रे, खाली हम कहिला कि ज्यादा हंसी हसारत होई नैहरे, का करे बोलाई हम? हाँ बिटिया, तू ठीक है सोचत हो, लेकिन ये माई बड़ी गुंडी भई बाटिन है। गुंडी? हाँ? पूछा मत। और मरबो करियन, जा जा माई, इनसे कहन, हमार पतोहिया हमरे बेटउआ के मरले हउवे। अरे राम रे, ऐसन बात? तब का? मारा कर बिटिया, जब ये ऐसन कहत ही ना, तहू मारा कर। जब आखिर तोर बुढ़िया जब कहत ही बाटे कि हमार पतोहिया हमरे बेटउआ के मारत है, तो उहो को मारा कर, उहो को मारा कर। अरे एक दिन काली चला अपने माई के बोलाए, तो कहा तोरे माई के ऐसन लतिया लतिया बुढ़िया हमार कहत रहा है। हमें लतिया ही? हाँ। और हमें कर लतिया कर खाली दिया निकाल ले भाई, समझ के, हैं? और उल्टा सीधा तोके गरियावन, अरे बिटिया वाली है, झुक के रहे के चाही। अरे राम रे, ए भाई, ये गाड़ो हमका गरियावत हिन। तब का? हम झुक के रही, हैं? इनके भतारे के तरे हम बाई जौन झुक के रही। कहथिन एक तो बिटिया केथुआ लायक ना देली, करिया कब्बर माई हमेशा कहानी तो लोग कौने घरे बियाह हमार कह देला या? आए पूछा त करे रंडियवा जब तक देखा ही आए रहे, हैं? तब ना देखे रही हमरे बिटिया के, हमार बिटिया कैसन बाटे है, इनकर बेटवा कैसन बाटे, घसियारा यस जैसे भट्ठा यस मोहलाई के, हैं? ये कैसन भट्ठा यस मोहलाई के बाटिन हियाँ? कुछ पूछा मत माई, अब काहे ने कि या तो नैहरे जो अपन खर्ची उर्ची मंगाओ, नहीं अपने नैहरे भाग। राती के झगड़ा भयल ला लड़का के दूधे बिना, वही बिना इतना झगड़ा भयल, दूध दे लिए, काली जा ले ले आवा, 15 रुपया के दूध ले ले आवा पाव भर। हाँ। गईने ओकर दारू पी गने माई, ठीक है, बैठ के लड़का हमार रोई के रह गया। अब लड़का का पिए दूध, हैं? जब दूध ना रहत का पिए? का करी माई, कुछ बताओ, हम ना रह पाए, हम आवत है तोरी कियन। आओ बिटिया, आओ, लेकिन ई करेजा काटी जवन बा ना, अगर तोर बहुत सांसत करे त हमें बताओ। लिया चलता बिटिया, तनके घर में ही लेकिन कर इलाज करी हम, आय? जवने बुजरो बहुत बरबुतान हिन, हमरे बिटिया के मारत हिन। चल माई, हम ए समय केहू ना, हम आवत ही ने माई। चलियो बेटी, तो और चलियो। सुन माई हे, हाँ, हाँ, बताओ। भौजी से कुछ कहे ओहे मत, जाने भौजाई केहू के ना होती। नाही बेटी, हे देख, फोनवा आई है ना, हाँ। हमें मोबाइल दे के यहाँ से दबकी रही है। हम कहे वो डांटे है, हम कहे यहाँ का दबकी हो के था बदे, का सुनबू? वो डांटे तो वही गई भुनभुनात गई। सुने भी ना, का कहत है, का ना कहत है। हाँ, जवन कहत है, जाने। वहाँ अइले के बाद माई ने ऐसन बिहेव करे न कि जैसे कुछ भइले ना है, ठीक है? अरे बिटिया, हम इनके काने रच के झलक न जाए दिया भाई, तू कहत हू ऐसन वैसन बात। चल ठीक माई, हम निकरत ही ने, बिटिया, तू रखत ही। आवा, तू बेफिकर आ बिटिया, जब तक तोहार माई बाटे, तब तक तोहार नैहर जिंदाबाद बा। चल ठीक माई, रखत ही। हाँ, ठीक बिटिया, रखा। हमरे बिटिया के तब ना रे हो, ये मारत ही, लुक ले सना, लुक ले सना। बतावा, इतना हमरे बिटिया के सांसत करत ही। भगवान जाने, अगर हमार बुढ़ऊ अगर सुनही ना, तो इनकर चबाए ले जइही इनका, हैं? हमार बुढ़ऊ खाली सुने पावत, इनकर बोकलवा न नेर ले, कौने फेर में बाटी नहीं। बड़ी आई हैं दुनिया भर के मन को मन आना पाचा बतिया हमरे ओए अम्मा, कैसे अरे। आगी की तरह जरत हू, का भल, कुछ भला का? नाही, हाँ, बड़के खेतवा में ना। हाँ। का जाने कवन कवन को राँड़े घास काटे आए रही, उहे बोलत रहे है। कोहो अम्मा, नदी ओपार तो दिखत बड़का खेत, अबई हम खेतवा में से गोबर फेंक के आवत हईला। हम देख ले आई थे, तना जानू कि नहीं आई? ई बतावा, हाँ। ई फोनवा में के के तू गरियावत हो, राड़ी, भोसड़ी, काका कुल मार उल्टा सीधा कुल गारी तोहरे मुँह में शोभा देत है। बाहिर है का रे? अरे जब सुनते ना काने तो बोलत जब हम ऐसे गोबरा लेके गईली अम्मा, तू ना देखलू है। गोबरा लाइके गाँव है ना, उहे बड़के खेतवा में कुल रहे हो, हिली रहीन। मार धनवो काट लेता है, वही जोन्हरियो काट लेता है, अच्छा। वही घासो काटत तोरे बड़का खेतवा में एक कौओ चिरई ना है, इतना पानी लभल लब एकदम भयल बा। तब से तब कैसे तू बात मारत हो, कुछ भयल फोने से का का भयल का? तू बहुत जिरह लेत हू, जब देखा तब कान चपकी रही। चला झूठ जा, पूरा ऐसे बोले करो। तो मोबाइलिया पे अपने रिकॉर्डिंग लगा दी, जो तू बतिएबू कुछ सुनाई। हाँ, हाँ, जा, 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 रिकॉर्डिंग लगा कुछ दे। ना कलिए, कलिए कि हमार मोबाइल में रिकॉर्डिंग कैसे होला? चल, हम एकरे बाबू फोन करब ना कि एकरे मोबाइल तू भेज दे हमें। ये बड़ी मोबाइल वाली भई हन, रिकॉर्डिंग लगाए दे। देखी कौ पर लेत हू, रिकॉर्डिंग लगाए के, हैं? मेरे बिटिया के राज के फोन आए जाए, जर बुतात हिन जैसे, हैं? तीसी के नहीं चरचरात रहत हिन जब देखा तब। नानी के चलबी? चला नानी के, रोज रोज पापा देखा मारत हो, चला नानी के तोहरा एडमिशन करा दी, वहीं पढ़बू ने। पढ़े वाला, अब यहाँ के छोड़ दा पढ़ाई लिखाई, चला वहीं नानी के रहल जा मने। और अगर मान ला मामी पूछे ने कि का बोल जाला कि तोहार मम्मी कैसे मुँहा उहा सूजल है, कहते मम्मी बीमार रहा है, का कहबू? हाँ, ऐसे कहा ने। अब मामी से मत बताया कि मतलब पापा मल्ले हुआ। अब पापा कहाँ गई ने? गल वहीं जुआ जक्कड़ी खेले, रोज रोज मारत पीटत हवन। आज जब अपने माई से पूरा हम बात बताई और उनके दू मसी एक कराई खोई, या तो सुधारी दिया, लड़की के हमारी जिंदगी लोगन खाली बर्बाद करत हैं। ए बिट्टी रे, देखी तोर कपड़वा उपड़ा रखले है, कपड़ा उपड़ा तो रखले है, तो चल चलल जा नानी किहन। हाँ, कपड़ा उपड़ा तोर ये मन हो गए। चल भाग, जल्दी चल, चल, नहीं तो आ जाए तोर पापा पी ले हैं, ठीक है? चला नानी किहन, आवा। वहाँ जाए ने, अगर मामी कुछ पूछियन, त का कहबू कि कुछ ना, मम्मी के तबीयत खराब, मम्मी आइले सुई लगवावे। का कहबू? मम्मी तबीयत खराब, मम्मी आइले सुई लगवावे। हाँ, अगर पूछे जाचे, जैसे कुछ कौनो चीज दें, तो खा लिया, लेकिन चुगलखोरी मत करे ने। और पापा का अगर फोन वोन आए, पापा का फोन जिन उठाए, अगर गेम वोम खेलत रहा, ठीक है ने? तो और वहीं एडमिशन करा दे, तू वहीं पढ़बू, अब ननियौरे रहबू, ठीक है? चला, चला, जल्दी, जल्दी, चल, चला जाए, नहीं तो अबे वाला कहीं से आए नहीं जाए पापा ने। आवा, चला। देखो चल, जल्दी, जल्दी पहुँच जाल जाए, और मम्मा होइए ने, और नाना भी होइए, नाना गोड़ ओड़ रख दिया ने। चला ने, नन्ना होइए न, तो उनका गोड़ ओड़ रख दिया, और नानी से हाल चाल पूछ लिया ने। और मामी से कुछ मत बतियाया कि पापा मल्ले रहने हैं, एक नाते तो मम्मी आई ले ने, कहता मम्मी आई ले, दवाई ले, मम्मी की तबीयत ना सही है ने, का कहबू? मम्मी की तबीयत आई ना आई, पता ना आई केस भा कितना टाइम कहाँ होत बा ओके, पता ना आई गाड़ी मोटर मिला कि ना मिला, का बताई हमार जीव बने छटपटात बाटे। देखे हमरे ये बा ना का जानी कहाँ मरत रहत, इनकर खबर ही न रहत, कहे ना आवत घर फोन वाई लगवाई। आ बेटी। मोबाइलियो लेके चला गए हैं। माई पा लगी। निके रहा नानी बेटी। गोड़ रख ले बाई नी। चला बेटी, भले धर बेगवा। अरे माई रे, हमार हालत बहुत खाए खराब। रहे बेटी, खाना ना खाए रहो। करे बेटी, गाड़ी उड़ी नहीं मिलत रही का? का गाड़ी कैसे भागत होगत आए, पियकड़वा कत्तो गए ठीक है, उका पे वही बहाने में तनी भाग आए। हाँ, भले क्यों बिटिया चली आओ। अरे राम हो, करे बेटी, पानी वानी बरसात तोरे ओरी? का बरसात, हम झूरा पर इंजने से उहे धान उन लगाए रहली, इंजने से सिंचाई चलत हउए। बूढ़ा राड़ गाड़ पटक पटक लगावत होई, धान खर उपारत होई। वही अपने बेटवा के लेके राज रचत है, जा का रे करे? माई रंडाऊ के। माई तो के उपारे मारे कहत रहनी है। हमें? हाँ। अरे राम रे, ये भैया गाड़ा हमें मारे कहत रहीन। अच्छा, हम कहे, हमरे माई जंतु ना थे। कहे तू हमें, अब हमारी के नहीं नंगी ना देख ले आई थे। वो कह देवत कि हमरे माई के ने तो अबे नंगिन ना देखो, झोंटवा उपार के आग लगाइ दे, जर जाबू खड़ाई। बताए होती। पूछ, मरले रहने पापा ने बहिनी। मरे रहने बेटी। हाँ, देख, उतना बड़ लड़का। बतावला, एतानी तोर बुढ़िया मान बढ़ बाटे। खाली हम कुछ कही इतना लड़की गवाही, लड़की गवाही देवे लायक है, अगर चाहिए तो उन लोग हम अंदर करवाई दी। भगवान जाना बिटिया, अब का कही, हम तोहई वही बियाह करे हई, हैं? इनका हम समधिन मानित है, नाहीं तो इनका हम मुरेर चुड़ा चुल्हिया में नाहीं दे, छाड़ दे, जर जाती, जानो, इनका हम जोरे थी। दरवाजा बंद कर माई, वो दिन इतना मरले रहने, हाँ? लेकिन हम खाली बतौली ना, रोई के रह गेली, खाली का कही, अब बियाह शादी होई गल हो गए। अगर अब बार बार नैहरवो कहब तो माई बाबू परेशान होइहन, का मतलब निकरी? नाही बिटिया, जब तक हम तोहार बाबू रहे, तू रच के फिकर जिन करा करा। तू दंस गोड़, फटाका गोड़ निकारा करा घर में, चली आओ कर नैहरी। कमने मन बाबू कहाँ गए ने? बाबू बाहिन बिटिया। बहिनी जा खेल आवा, जा बेटी, खेल आवा, जा, जा खेल आवा, जा। ए उनकर बाबू, का जाने कहाँ ये मरत रहत हन कि तोरे बाबू के ऊपर हमरे बहुत रिस लागत है। का, अरे बिट्टी, भैया निके रहा, कब आऊ है? बाबू, मल्ले लम्बा। के मारे थे? दमदा तोहार मार के बाबू। दमदा तो मारस मंजरा के भतार कमाई बाटी, हैं? काहे करे? मारत लोग के केवाड़ी बंद कइके। केवाड़ी बंद कइके? तो? अरे उन्हें की औकात? अरे वह दोन तोहार समधिनिया बा, पपिनिया, नगिनिया। बतावा पहले, ऐसन बा बिटिया, तू टेंशन जिन लेबा, हम जियत ही। तब का? समझू? अब उन्हें सहूर सिखाए दे, होश में रहे, नहीं तो अगर हम आइ जाब न, चढ़ाई कर दे तो तोहे, तोहरे परिवार सहित उठाए लिया। तब अबे का? हमारा औकात कहाँ देखे पगली, रोक जिन तई। बेटे जा लेन दे, तोर बाबू यहाँ का शेर है ना, तोर माई शेरनी। तो हाँ, घबरावा जिन कर रहा शेरनी का, बल्कि इन्हें बाघिन समझे। तब का? तब का है? बाझिन ना बेटी, बाघिन रे। अच्छा। हमार बुढ़वा कर बतियो बाघिन कहत है, बे, मुँह में सुरती ले रे, बतिये बच गई। अच्छा, अच्छा। तो और बिटिया, सब ठीक ठाक है बाबू? ठीक बा बिटिया। अच्छा, जैसे पानी वानी बरसा बा? हाँ, पानी वानी कहाँ उतना बरसात हो, जब सवनवा उतरल उतना कहाँ बारिश होता? नाही बिटिया, सब बारिश से होम चली गई। सब जन्माष्टमी मनौले से माई, वो दिन हम रोए के रह गए। अरे राम हो, कुछ लिया फोन ना। काहे ना कहे तई? का बाबू परेशान करी, जानत है, बिये गवन देले, मूड़े के बोझा उतार देले, फिर लदबा। अरे पगली, हमार इतनी लाडली प्यारी बिटिया बाटे, ओका बिना हम कुछ भी कह सकी, तब तोहे भरे का नाम ले आई पाई? हे देखा बिटिया, जिंदगी भर कलकत्ता रहे, तोहे बदे हम कुल बनाए है, ये जो ले आई हन कमाए कमाए दे हे माई, हाँ? बाबू बार बार कलकत्ता मत भेजल कर, कबो बम्बईयो भेज देवल कर। नहीं बेटी। नहीं बेटी, सर्विस जाते हुए अब तोका हकीकत बताई, इनकर माई बाबू कलकत्ता ही रहन, इनकर नार वहीं गाड़ा रहा कलकत्ता ही में। अच्छा, तो दबड़ दबड़ वहीं जात ही। वहीं जाइत है, ये जब कुछ सजाए बजाए, ये जब कुछ पहिरा ओढ़ा है ने, अगर ये मर गया है तो ये कुल उतार तोका दे दे, टेंशन तू मर जा, तो भगवती ले जाए, तू मर जा। कहा खाने मर जाई हूँ, ये बाते के मतलब कहता, अगर पहले तू मर जाबू, तुहे कुल उतार के बिटिया के दे दे, और जौन बाटे घर दुआर, खेत कियारी। हे माई, हाँ? पतोहिया बोलौती पानी वानी, दाल चावल हो तनको? का जाने बेटी, ए दुल्हनिया, ना होए बेटी, बनाई ही ना। दुल्हनिया रे। अरे कत्ता जुटी न होई। का जानी कहाँ बाटे। कत्ता या बरे, बिट्टी खा तो थोए रहा देते। का भल बोला? अरे, महामाई आ गई नी। का भल बोला? का कहे पतोहिया? बैठ भौजी। काले दीदी आ गई नी। हाँ, दीदी आ गई। कैसन दीदी पूरा? बैठा। ऐसे ही कौन कोड़ा? अच्छी अरे तो ला, ऐसे रख लेते। आदमी दोनों हाथ ऐसे कर, भौजी पा लगी, ऐसे धरा। अच्छा, अब ना। लइका हो, सीख ले धीरे धीरे। इतना समझ एकने ना रहे, भौजी पा लागी, घंटा भर पाए लगे करत लागे। हाँ। तब तो हम पूरा कहते हैं, दुल्हन दोनों हाथे गोड़ निहुर के पड़ा। अब ऐसे वाला अच्छा चला मान लो, तू पतो सतो रहो, तोहे हम संस्कार दी। पानी नहीं पी लो। ना, नहीं, अपाई कहाँ, बिट्टी के पानी लिया बता। दा दीदी, मिठवा वही के ले ले, भेली ना, वो भेलिया छूटा खा गल हो। वही मिठवा टांगा रहा ना। कहाँ? कहाँ? इनकर भाई भतीजा ही, तो इनके बदे रसगुल्ला आवत। इस्टरा रखा रहे। हाँ। इस्टरा के बात ना, खत्म हो गल है ना। खत्म हो गया। तू ना जानत हो कि हमार मेहमान आवे? अच्छा, पनियो खत्म हो गया बे। पानी, सूखा पानी पी है। हाँ, हमरे बिटिया संग ही ऐसा अनादर करत उनकर बाबू ना, हमार जीव जरत है का देख के। अरे राम, हम का बताई कि का हमरो जियरा जारत रहता, ता बिटिया आई बाटे तू, नहीं तो जाए मंगाए ले दुकाने पर से मीठा, नहीं, कहता है मीठा लिया। धुआं फूट जात इनके रच हमरे बिटिया, आ जहाँ आए ना, तहाँ इनके छनछनी बारे। ए, 60 रुपया मत दे, बिट्टी जिन पीबो भाई, 60 रुपया देता। पिए देता। भाई मीठा लेता है। कमा के दे ले का? कहाँ से देई? केकर कमाई देई? बेटवा नल्ला हता। पी ले बिटिया, पी ले ताई। ए माई, हाँ? भौजी कह दे तनी कुछ बना रहो खाना वाले। ये देखा, ओका कुछ बनाई दे, खाए पिए ना आई है। अरे सवेरे चली रही। ये बेला कौन खाना रही अम्मा? करे हे तोरे ना कुछ शरम लागत, एक नान के गदेला ओकरे संगे आइल हौ, कुछ खाए पिए नहीं? अब संझा के 4 बजे था, अब शाम की बेला के बनाओ खाना। हाँ, कुछ बने ना, जौने कुछ बने ना, जो बने ना। बचल कुचल हो तो ले लेवा। ना, बर्तन अरे, तब वहीं इतना भात देखे रहे, सब्जी देखे। ले लेवा। चल अच्छा, अच्छा, हाँ, वो ले ले। इतना भात सब्जी देखे। हाँ, हाँ, सब्जी चावल लेके आवत है। हाँ, चल ले आ। लेके आवत है। ठीक, आई हैं। भाई, इनके नैहर केउ आ जाए ना, अरे राम हो, मुँह से माटी उठाए लेथिन दौड़त खड़ी। जितना ही बिटिया के हम देख खुशी है ने कि आई बाटे है, उतना ही एका देख हमार खून जरत बे। अरे उनका जवन ऐठनवा बोलत ही, मीठवा लेत आवा, जाए पनिये लेत। आ गई है। ये बेला पता नहीं के खाना मांगला, ना यही बेला ना वही बेला, शैताने वाला खाना चाहत उनके। इंसान सबेरे 10 बजे नाश्ता करला, दोपहरे 1-1:30 बजे खाना खाला, जब आवनी पेट धो के आवनी माई बिटिया। अपना तो अपना, गइया तो गइया चरत पकहो ले रही है। पैदा कैले हैं अपने यहाँ बदे, यहाँ के बूते कपड़ा दिहे तो कपड़ा पहनिए, साड़ी दिहे तो साड़ी पहनिए, जवन चीज दिहे। जब उनके ससुरे जब अटबे ना करला तो का करे बदे जाली? खाली जाली, भतार जब आवला तो पहुँच जाली। अब बस पियक्कड़िया जौन पी ले, रुपया खत्म हो जाए तो वही दिन इनका दुर्गत करे लगे। ई कम ना है माई, वही में कहे जैसे ना कहला, जैसे माई वैसे धिया, जैसे काकर वैसे बिया, जैसे बुढ़िया छार बाज वैसे ओकर बिटिया छार बाज। ए माई, कब से खनवा आने गए, भौजी जल्दी आवत ना हो। का करत है रे? पूछा खाना लियावत है, पहाड़ ठेलत है। पहाड़ ना ठेलत ही, पहाड़ उठा के लियावत ही, ले। अच्छा, ये पहाड़ ले आवत। और का? चला सरका उधर दिन। दाल ये माई एकदम पंछा है। हमरे उहा बा बहिनी, हम पानी खा ले बिटिया, गरीब इंसान कहाँ पाई। हे बेटी, कुछ समय बाटे, खाए ले, फिर तोहार भौजी बनाए। बना के दे भौजी, नौकरानी रही है घरे का। हाँ? नौकरानी दे। ए बिट्टी। ए, कितना दमका है रे माई। करे इतना नमक डाले है? खैरू तो हूँ हुआ दलिया। अरे माई, दलिया टमाटर डालल बसियाए गल रे। अरे माई। बिट्टी, हे एकत हम देखे परवा के धरब रे थरियवा हम कई। अच्छा, ए बाबू, काहे झूठ बोलाला? परसों का बनल? कढ़ी बनल दुआ का। हे अम्मा, देखला, वो तो हूँ दाल चावल खैलू है ना। देख माई, देख कैसे लेकिन हम खाए रहे तो ऐसा तो नहीं रहा। कैसे गल दूध? तो ई बतावा पहिले, खराब दलिया। अच्छा, ई बता, तू कति रहबू बिट्टी? देख, कैसन कई दिन रहबू? अरे, अब बहिन बिटिया आवनी बताओ नहीं, 2 दिन रह हाँ, नहीं भाई, खाना पानी ना पानी होवत, लियाई देहु, खाबो। उनके बिटिया हमार पूछत है, "के दिन रहबू?" आयल ही ने, आयल ही सुई लगा, टाइफाइड मलेरिया भइल है, त मलेरिया के लेबरिया? ए गाले के बहुत जोरी है, जाना? केस बोलता हूँ भैया, बेंग बोलता हूँ। बेंग ना बोलते, सही बोलते। अच्छा बतावा पापा, गुस्सा मत बरावा हमरे। हमो के कभो नैहर जाए देला? हम कहत है, जेकरे ठेकान रहत, पूछा जात है, तब जात है। हमार बिटिया के दरवाजा खुला बाटे हमरे, एकरे लिए ऐसन करे, एकरे टाइफाइड मलेरिया भरे, कमजोर है। एडमिट करवा दो बेचू में। कमजोर भरे, दवा दर्पण होई के बाटे है। डॉक्टर कहा 6 महीने तू आराम कर, बिटिया यहीं रहे, आराम करे, जानू। के करी तब? अरे तू के तभी ने बाटे। हम? हाँ। अच्छा, चला ठीक हो। अरे दू जने रहे, तू तीन जने रहे, एक बिटिया आई के बाटे, एकर सेवा टाल हो जाए, खूब खाए पी के तंदुरुस्त हो जाए, तब जाए। भैंस हो जइहे ना, तब जइहे। कैसन ऐसन बोलत हो? चला मतारी हो, बाप है, दोनों जने सेवा करे जे। आ, तू कहाँ जाबू? तू कहाँ जाबू? कुतुब मीनार ढकेले? ये यही मंदिर पे आरती उतारे, पूजा करे जाई। नहीं, आरती उतारे न जाब, उतरवावा तो हर जाब। हमसे दिमाग हमार खराब मत करा, देखा, हम ए बाबू, ना सही दिमाग हो। हम तनी जाती उधरियन, अपने करा लोगन। जा बेटी, जा। ओकर दिमाग ना सही बा, जाना। दिमाग का कमजोर होई के बाटे, ऐसे रही बिटिया हमार, जौनी की चलती होई क्या, आज जोतिया जात बाबा के बिटिया। अब ये सब मत देखा, तो ओकर हाड़ हाड़ बाजत है। हाड़ हाड़ अब बाजत औते है। माना घवा दी तू, मीठा लियावत है, पानी देई, खाना देखत है, 2-3 दिन का है, भात ससुर यहाँ तक झकात है। अच्छा। दालिम जना कुकुर मूते बे। बतावा। कुकुर मुतले से पसा के लेके आया, ऐसे तू बोलता है जैसे। वैसे ही बात है, जे देखे वही कहे। ई खनवा, वो सरकौलू सब बात नीक रहल। ई खनवा हमारे सब ई आज खुदे, खाना ना आई हो। हमारे सब खुदे खाए दौड़त है। तब का? ऐसा करा ना, बढ़िया बढ़िया चला कदा बनावा बिट्टी, तोहू बनावा, दू जन बना के खा जा, हमहू खाई चुम्मा। बिट्टी बनवे लायक होता ना, तोहे ना अगोरा जानू, अपने घर खुदे बने खाए लेते। हमसे आई हो। दिमाग ना सही है, चुप मार के रहा, हमरो तबीयत ना सही है, ई हमारे तो कपार बतावा, भारी है। इनकर सासु, सासु हो आई तू? देख ले। नहीं, ये हाँ, इनकर सासु हो तू? तो का ऊ हमार सास बना बदे आई नहीं? ऊ हमार बिटिया हमरे यहाँ आए बाटे, जब तक रहे मान 4-6 महीने रहे, ओकरे बाद फिर चली जाए ऊ। तो सब सोचला ना कि सबका बहन बिटिया अपने घरे, तू कैसन बाप है, बहन बिटिया घरे बोलावला? दुखे तकलीफे न आए। सुख के साथी उनके घरे वाला, दुख के साथी हमने आइला। नहीं केहू करे वाला बा तो अपन चली आए। अरे खुशी रहा रे हमार नतिया रे। नतिनिया तो हर है। नतिनिया? तब। आप कहीं नतिया? ये नहु के लेके आई नतिनिया है। ये मामी है, गोड़ धल, अरे ना, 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 भाने के से गोड़ ना धरवाइला। पाप लग जाए तो छर के मर जाबू। अरे भाई, कम भिखारी है का भाने से गोड़ धरवा के ना, भाने बाभन बरोबर हाँ, नरक में चली जाबू तू। बहुत बड़ी धर्मात्मा महात्मा है हो हमार माई बाप ई संस्कार ना देले हैं कि ननद के लड़की लड़का से गोड़ छुआ। एवन कर बाबू, गोड़ न धरवाए, अपमान चाहे जितना करे। गोड़ न धरवाबू। हमको तो हर बात बहुत बुरा लगा। कैसन बुरा लागत तो है? कैसन बुरा लागत है? हमसे बाजे मत। तो हमसे जिन बाजे। हमरे बिटिया के जगते बता नातिन आप ओकर देख के जरी जात हन जैसे। बिटिया के बड़ी बड़ी बहुत इनके आग लागत है, देख के जरी जात हे भगवान, हमार करजवा एकदम पाका कैले हे बाटे। ए देख लिया, देखत ना आया, हाँ? खाना खाबे त न, न खाबे? चला, कौनो बात का नहीं। खाए? आग तो लाग बाटे, दिया तहिन कुछ। खाबा पर तू बैठ बेटी, बैठ। तोहार मम्मी अघाई गे, तू अघाई जा तू। बैठ बेटी, वहाँ बनाओ। अच्छा, ई बतावा, एक गहराई से सोचे के हमें तोहई। हाँ। बिटिया हमार एकदम कांटा होइ गई बे। अरे देखत नहीं है। ना, ओका कुछ ऐसन कुछ कइ जाए कि हमने खियाए पियाए के तंदुरुस्त कर दिया जाए। और जवन वहाँ बवाल बा बटबे की है, एक विषय में सोचा, एकरे बले रहबू, ती हमहू तोहू के, और बिटिया के हमरे खाए बिना मार में। अरे मारे नहीं, मुँह ना देखता, कैसन गाला चलत बे ना, कड़, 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 जैसे नगाड़ा भई हैं। इतनी बढ़िया हमार नातिन बाटे, बतावा, पानी तक ना खात। बेचारे अबे पानिया तक ना ऐसन करा, खाना खाए सुना रह जा, हम जात ही बजारे। जा। जात ही कुछ लियाई, अपने नतनी खियाई, बिटिया खियाई, ये जैसे बाटिन ने जाई। जा उनकर बाबू, और देखा, तनिक दिलन बदे कुछ लेता है। अच्छा, ए बिटिया अनारसा खाबे? न खाबे? पानी पूरी खाबे बिट्टी? छेना वाला मीठा लिए खाबे? न खाए। बिट्टी न खाबे न? गुलाब जामुन ये लिखे आ। गुलाब जामुन ना खाते ही। ना खाते बिट्टी? ना, एकदम लेके रह दे रहे ना, ना खाते। ओकर निकोलत रही। हे बिट्टी केरा खाबे? ना खाए, सीत हो जाए, एकर मालिक बवाल और हो जाए। ऐसन बा, जात ही जवन ही खाए, वही जो का पसंद हमरे समझ में आए, लेके आओ। जा, हाँ? जा। चल बतावा, इतना नाक गदेला है, तो ओके बदे इतना निर्गत करत ही, आय? अरे राम हो, जैसे इनके बिटिया बेटवा कबहूँ होबे न करही, आय? चल बिट्टी, चल घरे, जाने, चल घरे जाए दे। फोन करत हवन। इनके बहुत बढ़िया बताई। हेलो। हेलो। हाँ। कहाँ बाटे रे? कहाँ बाटे? नैहरे आली, और कहाँ बाटे? अरे मतलब का करत है? का करत है? आइली रहबे नैहरे, अब तू जा हगना ने खग्गल खा। और चबिया कहाँ धरे है? चबिया कहाँ धरे है? चबिया का करबा? दे तू पिए बिना, अपन तिजोरी तोरे बिना कुल तो बेच नहीं होला, हैं? तो करे घर में ना रहबै? जा घरे में रहा ना, अपने नानी माई के रहा, अपने भौजैया के, जौने के चक्करवा में रहा ले, जौने के चक्करवा में हमें रोज रोज मारे ले रे कोड़िया। अरे हरामजादी, अब्बे कहत है भगवान कसम होए तोहे काट नहीं आई। अरे हाँ, काट न उते। पाप कतौ के। नहीं आइब अब लौट के हम, बता देती। नहीं आउबे, चबिया बता, हम तलवा तोड़ देबै। अरे हाँ, तलवा तोड़ देबै, ऐसे तलवा तोड़ देबै, गहना गुरिया हमार लूटे बिना तू। तै बताओ, चबिया कहाँ बा? चाबी ना बताई, जैसे राती हमें मल्ले रहला है, हमें लड़के के दूधे बिना 1 रुपया तू ना देला। गैला ऑर्केस्ट्रा के नाच देखे, तख्ता नाच देखे, हाँ, ये कुल घूम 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 करत है, या तुम्हें भगवती लूटा। करे आदमी लोग नाच ना देखते हैं तो का तोरे जैसे मेहरारून देखत ही नाच? का करे बियाह कैला जब तुम्हें लवंडिया बाजी करे के रहा है? ऐसे ही करब, का करबी? मारब जौन मार, तू सही हो जाबे। अबले तू हमें बहुत माला, अब तुहे हम लतियाई, बता देती। अब ज्यादा जिन बोल, अगर आओ तो लतियौबो करब ही। भाग जा कोरियाऊ ना तो मारब लाते से मुंह फाड़ जे। का करे यहाँ फोन कैले है न, हमरी के यहाँ? ते चबिया बताओ धरे कहाँ है? चाबी हम लेके आली, चाबी न देब। तो भेजवाए दे और नहीं तो लेके चली आओ। हम अइबो ना करना, भेजवाइबे करब। तू सारे जैसे कुकुर सुत्ता वैसे सुत्ता। अगर आवाज जाबू तो लातौ खाबू। का कहला है? चाबिया केहू से भेजवाए देना, लेके चली आओ। अगर ना वक्त पे देबे चाबी तो लातौ खाबे तई। कहाँ रहला 2 दिन से, बतावा हमें? जहाँ हमार मन कहे तहाँ रहब। जहाँ तोहर मन कहे तहाँ रहबा, तो जहाँ हमार मन कहे हम नैहरे आ गेले, अब हमहू उड़नबाज बनब। चल ठीक बा, बन उड़नबाज। अगर तै उड़नबाज बनबे ना तो हमहू छुड़ीबाज बनब। हाँ, इहे करबे, छुड़ी बजवा बनबे, कुत्ता नहीं तो। चल ठीक बाटे, चल जहाँ बाटे, वहीं भैया के अठिन रहे। झुराबा, चाबी ना बताई। और दूसरी बात, हमार बड़का बक्सा, का बोल जाला, ओसारे में हउवे। अगर ओमन खोले खले होबा, तोहर टांग तोड़ नहीं। चल थई, हम ताला तोड़ देब। तू तोड़ दिया, असिल माई बाप के हवे, तू तोड़ दिया। हाँ, चल, चल, ठीक। तै लइक गई है, जैसे चबिया जौने घमंडे ना, हाँ। हम तलवा चल थई तोड़ देबै। तोड़ देबा, तोहर आइब ना, बुल्लबा तोड़ी देबे, चल, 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 चल। रखा, हाँ, चल, ठीक बा, रख कुत्ती। अइने है बहुत तेज भयल हुआ, सोचत हुआ कि का बोल जाला कि केहू जनबे न करी। हाँ, बतावा, काली सी कहा था, हाँ, तै उड़न बाज बनबे, हम छुड़ी बाज बनब। अब चली हम कौनो काम करी, कौनो काम करी, हम जात हई। ये देखा, इनकर देखला, ये ना आइल है इहाँ भतारे से लड़ाई करके, झगड़ा करके, आ इहाँ बनत है चिकन की माई। नहीं तो अब तो हर ना, अब सच्चाई में पता चल गया ना, अब तो हम बताओ दी खुद, रुकल रहा, अब सुत के अपन राने परोस से घूमत टहरत हुए, उनकर बबुआ गायन लावटे ना, राम जाने का जनी का करे लागत है। आ गए है। बड़ा देर लगाया। अरे त पगला कुल हम कहे बिटियवा हमार कमजोराई गई बाटे, ओका बिना नतनिया आई बाटे, हम कहे कि मजे के सामान लेके पड़ा। अच्छा, अच्छा। समझू? चलो ठीक। हाँ, देखा में काजू, बादाम, किशमिश, छोहाड़ा, मुनक्का जौन बाटे ने, और जौन बाटे है, उ मजे मजे के सामान लिया है, कीमती कीमती सामान। हाँ, हाँ। एका तू ले ले, और पतोहिया न देखे पावे। आए और कमाई खन देखाई दे भाई। नहीं, नहीं, देखे तो माला फैल जाए। अरे, हम सोख लेत है ना। हाँ, एका अब बिट्टी के दे देहु, अब बधाई दे। माई, आ गेला बाबू? हाँ, आ गया बिटिया। का, कैसन झोला वाला में का लेके आले? सामान लिया है, तो ओका खाए पिए भी नहीं, पगली ते कमजोर हो जाई है। अपन खाओ पियो, हाँ? हाँ, ठीक। खाई ला। अपने भौजी के जे दिखाए, ओका दिखाए जिन। संतापी न है। हाँ? पूछत रहनी हमसे ने। हाँ। का बोल जाला कि, मतलब, कुछ बोलनी ओलनी ना, देखली माई घुरुक घुरुक लखत रहनी है। हाँ। अरे बिटिया, तोहई लखत जैसे सांप लखत, तोहरे नाते हमहू सब कोई निगाह से लखत। का का है, मन बतावा। अरे काजू, किशमिश, बादाम, छोहाड़ा, मुनक्का जौन बाटे है, वो कुल कीमती सामान है, 1500 कितना ही है। एके का करब ने, हाँ। किचन वाले घरा में नहीं, दूसर के वाला घरा अलमरिया में रख देब ने। हाँ, उ न जाने पावे, जानू। हाँ। छछोनरिये जाने। खाओ बिटिया आपन, जानो। छुछू छुछू के कुल खाए ले जाए। हाँ। तब का? एके कहाँ रखी बाई, बतावा? ओका तो बिटिया छिपाए के रखा है, वहीं आल ओल मारी में रखा जाना। हाँ। और ओकरे बाद जौन बाटे, जब खाए के होए, कौनो रूपे तू चल जावा केहू ने, कौनो रूपे तू चली जावा केहू खाए के, और तू निकल जावा केहू। ए बेटी, अलमारी में जिन धरे, जाने? हाँ। वहीं हम झउआ धरे है, झउआ के तर तोप दिहे वैसे। एका? ताऊ, तीन चार ठीटा धरे है। नहीं तो बिलारी के नहीं खांग मार के झउआ हटाई खाए ले, हम जानते इतना खाए ले तब फिर तोका खिया, तब का? जाने? कमजोरियो बाबू महसूस होती है, बाटल ओटल लगवाए दा। बाटल लगवाए दे, हेमासील चढ़वाए देबे, ओकरे बाद तोका नारियल 10-15 दिन पियाए देबे, नारियल के पानी, बिटिया हमार सुधर जाए। कहत रहे उनकर बाबू, हाँ। एक आध 2 लीटर दूध लेवा करता, काहे ना? भगेलू खिया 2 किलो घिउ सवाज के देसी घिउ आवत ही। हाँ। और बिटिया जब खाए तो बर्तने उतने में न लागे, खाए लेवा कर, जौने का ओकर बर्तन अलग चोरा के रखे रहे। ओकर बर्तन हे देखा, खाए चाहे तू पहुँचा टाइम से माज देवा करा, चाहे हम टाइम से पहुँची माज देवा करा। लगाई के ने? तब का? जे पता न चले। बिटिया टेंशन जिन ले तू, हाँ। और तोहाँ जितना पतील होई के आई हो, उतना तोहाँ मोटवाई के रखब। जौने जौनी चले, कहाँ बबुआ के बिटिया जोतिए जात है। तब का बिटिया हाथी के नाय तू जाबू जौनी चल जानू। तो माई चली के घर में रख दी। बनी तू ले जा, ले जा बिटिया, वो देखा ही ना पावे। हाँ। ठीक, तो हम बतियाइला, हाँ, नहीं? ठीक। जाने ज्योति? हाँ बाबू। हाँ। देखा ना पावे, ओकर नजरी ना पड़े। ठीक बा। ई कहत ही, हाँ। ई तो बहुत बड़ी समस्या पैदा कइ देहे बाटे। बतावा, बिटिया बहिन आए बाटे, तोहार ननद आए, तोहार सेवा टहल करे चाहे, ओकर देख देख करे चाहे, तू जर बुतात हू है। एके नातिन हमार आई बाटे बेचारी, ओकर मुँह देख माया लगत है। अरे उनकर बाबू हम का बताई, करही उ है जौन नैहरवा में देखे हैं, जैसे इनकर भौजैया के हेबन कर निर्गत। अरे एकर ठेकान बा लड़का जी के। ठेकान बाटे है, के पूछत बाटे है? पूछे? हाँ, हेलकमारी बेल होत हईन। अच्छा बतावा, इनके ठेकाना ही होते, अगर चाहत होते तो नहीं लिया नहीं जाते न। आए उनकर बाबू रखिया के ना गई होतिन, केहू पूछे से? तब कहाँ हमरे राखी सहबै कहाँ हमरे राखी सहबै करत, हाँ? हमरे हँसी छूटत रहे, देखा एकर भाई बाप पुलौते नहीं आए, कहा तो राखी नहीं आए। हम पूछत रहे, करे का भा रहा, कहाँ पाड़वा मार गया रहा? पाड़वा के मारे, बतावा, हमार छेड़ मर गए तो हम विशेखा नहीं मनाए। अरे उनकर बाबू, दिवाली के दिन हमरे एक बोकई मर गई रही, ना जानता तू? अम्मा रही अरे तब, ताऊ रे, जब अम्मा रही तब आई। तब नुकसान ही रही नुकसान रही। अम्मा कहाँ हेरे दुल्हनिया, ई कुल बात ना मान जाते जाने। जब ना दिए के रहते ने, तो कहा तो हमरे साहत ना आए। साहत ना आए, जाने? अरे कबहूँ इनके नैहर से तीज आई है? न तीज। हाँ। पागल, तीज हम सब ले जाब, किनके नैहर? नहीं, मान ला जब वहीं रही होती तब जाते, मान ले बिटिया इनकर यहाँ दूध, बतावा उनकर बाबू देखा था, कहत बिटी, कहत नानी दूध चाहे। बिट्टी, जाना? दूध चाहे? ये बिट्टी रे, दूध ना जाने, गए हन बिट्टी, कहे हन आज संझल दूध है आए, जानो? हे बिटिया, तोहाई घिउ लियाए देबै बिटिया, 2 किलो सवाचे बाटी, तू महतारी बिटिया खा, तोहाई सब सवाज के आए है, जानो? चला बिटिया, अब हम दूध है आए ना, अब हम दूध आए तो हमार बिटी दूध पिए ना, घटार घटार चार गिलास पिए ना। तो का बिना कुल हे बिस्कुट उस्कुट लिया, भाई तोर मम्मी दे जानू। बिस्कुट आज बिटी मम्मी रखे बाटे जानू। अब मामी के सामने जिन खाओ। हाँ। जानू? हाँ, अगर मामी के देखे बिटी ना, तो ऐसे चुराई लेवा के ही, मामी ना देख पावे ना। हाँ। जा बेटी, बतावा बेचारी दूध मांगे। जा बेटी, खेलिया। जा, जा खेला बिटिया। अब खेलत रहे तो भुलाई गए रहे। अच्छा, हमारी बजरिया से आवत देखे, सोचे ना, ना लियाए होई। तोहे डेरात बा ना? डेराए के नाय, बतावा बेचारी। मान ला तोहे डेरात होई तो हमारी नाय तोहरे लगा गई। तब? तब? कितना लजाई लजाई बोलता है। तब बेचारी डेरात बाटे। एक बात केहेउ, हाँ? बिटिया खाना खर्चा खियावे पियावे में, ओकरे पीछे अगर चाहे 10,000, 20,000 कर्जा हो जाए, कर्जा हम काट के लियाउब, लेकिन ऊ छछोनरी ना पता पाए, बिटिया के हमरे कब सेवा टावत। उनकर बाबू तू यहाँ फेर में जिन रहा, अगर कर्जा होइ जाए तो हम तोहे महीना, 6 महीना बदे हम तोहे रेहन गहने धई देबै। रेहन ना, हमें बेच ही नहीं आऊ। बेचब ना, मान ला जैसे छोड़ाई लेबै, कुछ दिन बदे हम तोहे गहने धई देबै। अरे पगली, कह दे 4-6 महीने बिना तोहे परदेस पठाई देबै, जा कमाई के लिए आऊ, कर्जवा दे के तब रहे आराम से। हे सुना, अगर परदेस जाबा ना, तो बात अब कहियल तू पगार पउबा, ई रोज ही नोचा चोथा लगाए रहे, हैं? टेंशन जिन ले तू बिटिया के सेवा अरे राम, कुछ दिन बदे जा, कुछ दिन बदे, आय? हम जाइए भाई, वो जानता हूँ, वो बुला रहे हैं भगेलू, कहा कि हमरे घी भैंस चला। घी आवा दे, घी आवा दे। हाँ, कहाँ जाए, देखी, पता करी। जा। अब ओका लियाउ चोराइ के धरू तू। आए उनकर बाबू, तू फिर अचरे तर हम अपन कतौ कतौ तोप के लेहे रहा करब। ठीक, ठीक। हैं? बतावल हम जाने, अगर हमार पतोह न रही होती न, हम इनका लतिया एक छोटवा उपार के बहरियाइ देइत, हाँ? खाली बस हम इहे लाज करी था, गाँव देश का कहे। इतना ही मनबढ़ भई हैं, हमरे बिटिया के इतना निर्गत करत हैं। अरे जब तक हम रहब आ जब तक इनकर बाबू जियत रही, तब तक हम बिटिया के निर्गत न होए देब इनके हाथे, इनके भरोसे हम सबे बाटी है। अब हमार बुढ़वा साँड़े खुदई बाटई है, मार नोट कमाई के धरे बाटई है। अब कहत हन कि पैसा नाई बाटई, ऐसन कौनो बात ना है। अगर पैसा ना रहे ना, तो हम अपने बुढ़ऊ के रेहन गहने धइ देबई। लेकिन चली जल्दी जल्दी रख दे, भौजी हइये ना बाटे, जल्दी से के फट दे काजू उजू के चोरा के रख दे भौजी हमार। बुझल, काजू बादाम किशमिश खाए, तोके पहलवान बने, तोके साड़ी में नहीं। ऐसा काम ना, ओहू से तोहर रिहुरा के भेजा। हम बुढ़वा के देखा फुकन, बिटिया बदे, अरे बाप रे बाप, कमात ना है, बेटवा के कमाई पे उड़त है, माई नहीं तो पियकड़िया भतार पाके गए। चला कैसो गैली रख देली है, परल रही, आराम से खाबो। अरे भाई रे, हमार बिट्टी पता नहीं कहाँ गइली है, वो घूमत घूमत होई, कत्तो का करके का ना, ना पता। का रे बिट्टी? हाँ। कुछ खाए हुए कि नहीं? का खाई माई, ओके हम जहाँ काले रहलू है, हाँ। तहाँ रख देली, भौजी के बोलाए के दे रिकवच उकवच बनाए ना भाई। अच्छा, रहा, बोलावत है। हाँ, हमरे बेटी कुछ खाए सोए कि नहीं? पता नहीं बहिनी हमार कनी कहाँ हो गए। गई है, कते गदेलवन में खेला गई है। दुल्हनिया बोलाए के कह दे माई कुछ बना। ए दुल्हनिया। का भयल? कहत हई। बोलाए का तू? आई हियाँ आवाई। ऐसे में कोनो कोकिला महीन का? का जानी कहाँ? का दिन में हुकुम जनावर को बोला, तभी ना सही है, मैं दिन भर हमें ना निकल गला ताल के दिन भर। कहत रहे, अरे वो आ रहा है बैठ रही है। कहत हई ना। कहाँ बैठ जाए, कपड़ा पर? सुन पहले, करकरा जिन। बोला। कहत हई कि बिट्टी आए बाटे इतना दिन पे, ओकरे बुखारा बाटे जाने, तनी रिकवच उकवच कहत रही रच के बनौती कुछ बढ़िया। रिकवच? हाँ। का चीज का? आए उर्दी के दलिया का और के था का? सिर पीस के दा, भे के फुले के पीस के दा बनाई। हमारे इतना हनर मनर हाथ, या देखा तो हमरे खूने का कमी, उज्जर उज्जर हाथ गोड़ लौकत। तोहर बिट्टी के लौकत था, पतोहिया के तो लौकबा ना करला कि पतोहिया के तबीयत तो खराब बा। का तोहरे भावा ओकर तबीयत ना सही, तोहरे का भावा? हमसे कमजोर है। कमजोर ना आई बेटा। आठ रोटी तो खैली ना। ए भौजी, सुई लगवाए लब, चल जा, तबीयत ना ठीक है हमार। जा चाहे रहा, हमसे का मतलब? बनाई ना आवा, जानू कि नहीं? हम ना बनाई। करे हे, दू दिन बिटिया के तो बना, हम ना बनाई। हट, दिमाग है माई बिटिया। दू दिन बदे क्या हुआ, दे बहुत चरचरात ही। अब यहीं बुढ़ाओ ना, देखा तोहर कौन गत करत हैं। अहीं तो कुल बात बताओ, बहुत अपने मनमानी भई हो ना, बताओ हम जरूर। देखत है कैसन चरचरात हैं। का बताई माई, अब उहाँ से झगड़ा झंझट कइ के आली, हूँ ससुर का चाही ना, वहू का चाही ना। ना है बेटी, कुछ का चाही ना, ते घबड़ो जिन, हम तो बाई ने, ये का करही? बाऊ कहाँ गए ने? कहाँ गया हो ओकर बाबू? वही हम कतो का, कौन काम है? ये तो यार, पता नहीं कहाँ बिलान रहत हैं। का भय? कुछ ना माई, काले से भौजी खाना बना के करकरात रहनी, कहती ना खाना का बनाई ना बनाई, हमार तबीयत ना ठीक हो गए। बतावा भगवान, ई एक्कै बिटिया हमार अपार होइ गई, त तुही तनके हाथ बटाइ लेवा कर। जब तक बिटिया वाला है, तब तक बनवा ई ना, अब हाँ हम बनाई देबै, आए, तब तो अचरे, अचरे, कतौ भाउकी में, कतौ अचरे, आए, कोने, अतरे, हर को हर, जब से चुक न जाए भगवान जाने ने, मैं कर दतिया जानत है ना। जब तक बिटिया बा बतावत है, तू तनके हेल्प करे कर, जब चली जाए, तो ओकरे बाद चाहे जैसे रह जाए, जैसे बनो के तो बनाई तो के। खाए जिन, हम बनाओ, हमार बिटिया खाए, हम तू खावे, और हमने देब ना। हमार बिटिया कहाँ खाना ना खैले? का जानी कहाँ गई बिट्टी रे, बोला तैं डच के। पता नहीं कहाँ गई। ए बिट्टी। ए बहिनी। का जानी कहाँ चली गई। आप पगली, खाना वाना कुछ खाए? का भूख लगल है? दूध पीबू? नहीं। दूध पीबू, बतावा, लेके आई। हाँ। चला ठीक है, किचन होई ने। जाते काम दे, होई। चला ठीक, तू बाबू बतियावत रहा, है ने? बैठ बेटे ही। तू बाबू बतियावत रहा, चल बहिनी, चल तुके दूध दे, चल। चल, एक जा। बैठो। ऐसन है, हमरे समझ के बाहर बे। अच्छा बताओ, का हम तू पैदा के है ने, जितना मोह ममता हमार सबके मान ल रहे, उतना उ तू करे ने, उ तो आन के घरे का है। अरे उनकर बाबू भौजाई का तो माई बन सकत ही। नाई बन सकती, ये का जान ले, तू जौन बाटे है ने, ओका जब तक रहे तब तक थोड़ के कष्ट उठावा, सामान हम लियाओ, या तो बनवा खियावो का, तबे कुछ हो पाए, और नहीं तो बिटिया के दिल टूट जाए, कहते कुआं यार कर ले, कहते खुदकुशी कर ले, हाँ, सही कहा। तब हाथे से निकल जाए। ई बात सही कहा, कहते बाबू। ओहरा से नाराज होई के आई बाटे झगड़ा झंझट के, केहू से अगर नाराज होई जात बे, हाँ, दाल चली जाए। तब दाल ओल भेज दे हम। बिल्कुल भेवा। ठीक बा। थोर के तू कष्ट अपने के दे, बनवा बिटिया जवन कहा है तवन कर रखिया। उनकर बाबू, हमार एक कलाई बहुत दुखात, हम भेज देते, तू पीस दिहे। पीस देब। अरे पगला, थोर के तू मदद करा, हेल्प करा, हम करब। चल। समझू? ठीक बा, जाए तो भेजे हम। जा भेवा। ठीक बाटे, हम जाके भेज देता है। और अरे हो, खाए आवे माई, खाए। चला, ठीक बाटे है, हमार बिटिया है, हमसे करबई करब। अब चलत ही रे, दाल भेही तब पीसब जवन बाटे है, पीस के अब हम खिवाब। चली जल्दी जल्दी देखी कहाँ डोलुआ में रखल दूध, दूध लेके आई। माई तो रखले, अगर माई के दूध चलती, बच्ची का अपने बहिनी के तो हमार बहिनी पी हुई। ये कहाँ लेके जातू? बहिनी पिया भौजी, तब बहिनी भैया के छोड़ा, तार भतार नहीं कमा के देला कि आए लो दूध पियावा, दूध पियावा दे औकात चाहला। तोहार केतनी मजाल भल, कैसे तू हाथे डोलू छोड़ लेलू भौजी? अरे सरबस हमार कैसे मजाल पूछत हुआ? जहाँ के तार हक तहाँ, यहाँ हक देखा कोशिश मत कैली। ज्यादा ना बोलत तू। ज्यादा ना बोलत, सही बोलत। हमार बिटिया भुखाए ले दे दा हमें दूधवा। तार बिटिया घोड़ा ऐसे खाना खाए लायक ह, रोटी खाए लायक ह, चावल खाए लायक ह, दाल खाए लायक ह। हमार बेटवा नन्नी का हुआ, आला दूध दे। का भौजी दे दा, बहुत दिमाग हमार खराब मत करा। का दे चौल लड़की। बहुत हो गया, समझल मारा नहीं? ये एक डलू भैया बहुत तार। अरे, हमार तबीयत ना सही आ रही, अब ठीक हो जाए, चल जाब नहीं। तू कहिए था, तू ठीक रह, रोते ही खूटा पूजे लो, कहिए रहलू ससुरे, ठेकान कहियो लगा लगा। बीमार रहली तब अइली है, कितना बीमार हो, तू हमें पता का पता है, बतावा, कवन नौटंकी कैले है? नौटंकी के साढ़े सौ देखम शरीर ऐसे का बीमार हो। टिकुली कहते नहीं छूटे तो बेराम है, नहीं रे, मैं के बता पीछे तो नहीं बेराम है। ज्यादा जिन बोलू, समझलू कि नहीं? सही बोलीला, तो गलत का लगाला? गलत, माई बाबू जौले जियत हन तौले हम रहबै। तो माई बाबू कमात ना, बाप बैठल है। ए माई, जब बाबू! जोर कर कल हमरा डर ना केहू का, केहू कर्जा ना खइले ला। हमरे टाइफाइड मलेरिया रहा तब आयल ही, समझलू? मलेरिया रहा, एला भरिया रहा, जो को पुर जा तोरे। डिंगो हो जा, मर जा। हमें डोलू दा। ना दे। डोलू दा, भौजी बहुत बेजाय हो जाई। अब भैया मारा ऐसे मुंह का तक भरे? देख माई, देख डोलू, छोर, यहाँ माई देख उधर जो। अरे हे। वो भर जा तू ते। का भर बोला? काय को का डलू ना देते? काय देई? कर दूध आ रहा हूँ मन ना। दूध आल त का करिए, ना बदे दूध आला? साड़ी के का बदे आ रहा? के का बदे आ रहा? साड़ी हाँ, डोलू ना देते। दे, बेटी पकड़। ना दे। कैसे ना देबू? का कर लेबू हमार? हमार डर ना आई देखा था ओकर अच्छा, हम खरीदे रहता है दूध भाई। दूधवा खरीद कहिया तू खरीद ले? आदमी हमार पैसा भेजे तो तब तू देते, अपने गाठी से हाँ, देता। आदमी कितना भेजता है? का है? जब सरपंच के माथे तोड़ के देता है, हम अब तो तुमके जल एकर जाला। मतलब तू मलकिन हो गया घरे के। ये बहुत है आगे भाई, हैं जाना? हाँ? तू कुछ बोला कब आई है? खुश रहे यहाँ। देख, टोलू ना देती, हमार बहिनी भुखाइल है, तोर बहिने ना देती भैया। हाँ, बताओ ना, हमका गदेला रोवत में दूध है, काहे ना रे टुल्लू ना? तोहार बहिना के यही तो रहत है। देख ई बताओ पहले, तू जितना कमा कमा के लिए होता, लेबराई कर करके, एक एक हफ्ता पर घरे आवत है। करे और तोहार बहिनी के मतलब बियाह हो गया तो हमने के रिश्ता खत्म हो गया, हम पराया हो गए, हमारे बिटिया के दूधे बिना टोलू ना देते। ना, चुप रह। चल, दे, ना दे। डब्बा दे। बहिनी वाला करामा दे, मार भी तो हो गया, भवाई दे। एक बात बा बेटवा, अगर हमारा असिल के बेटवा होबा, तो तोहार बहिन आहे इतना बड़ा अपमान तोहरे बहिने के एका करत भाई, एका जितना मार सके दूध मार आए के गदेला मांगे से दूध जाना। हमारा बदे, एका मार खटावा। भाई बिगाड़ दे, एका मार कैसे खटावा। लड़त है? कैसे तू बोल रहा, कैसे कैसे लड़त है बार बार, हैं? तो अपने दम तक कदा बिटिया के मारे, कह दे। काहे ना कहत है? तू बहस जिन करे। मतलब, तै मालिक है, क्या मालिक? लेबा तू? देख, देख भाई। का झगड़ा कर ले, अब हम सबे ना बोला, अब तू बोला। तहार माई, तहार बाऊ, तहार बहिन हमार घर बिगाड़त है। माई बाबू खराब है। ये नहीं लोग बनावत है, नहीं लोग बिगाड़ते है ना। धन्य है बेटवा। का हवेली है? बेटवा बहुत बढ़िया, बहन लायकी वाली बात की है, एक ढंग से रह रहा है, नहीं पहुंचा बनाई है। नहीं, नहीं बनाया है ना, इनके घर बिगाड़त बाटे। यस बेटवा, मतलब, हमार बहिन आज, आज चली आते, क्या खातिर ऐसे करत हो तू? आए हैं ना, आप समझाई। अरे भैया, ओकर देखा था, देह कैसे गल गई बाटे, है, ओकर दवाई होत बा। उखरिया मट्टी लेके छोड़ दे। देख भाई। अब बहुत मार अब बना मार के देखा, हाथ छोड़ दे, तो तोड़ दे। के? अगर तोहरे औकात हो तो मार के दिखा दे बेटवा, छोड़ के दे रे भैया। मार के बाद नैहरे भेजा दे मैंने के। मार। डोलू छोड़। अब दूधवा छोड़ पहले। चल, मत। ना दे। छोड़। ना दे। छोड़। ना दे, माँ। छोड़, गिर, दूध गिर जाई। सही। ओए हो, माँ, हाँ, सही। भाग, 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 भाग। भाग। फुकौना हम जात ही नहीं। हाँ। यही बहिनिया करा, यही का, यही से साथ का बताई तू का करबे, नीच कुत्ता। होश में रहो, होश में रहो। बहुत मार, भाग, चल भाग। हाँ, बहिनिया के लेकर आ, मत हाँ, हाँ। और, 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 कैले, कैले, कैले रे, कैले रे, भाग, बहुत मार। जाओ, नहीं। धन्य है बेटवा, आज हमार सर ऊंचा होइ गया कि बेटवा हमार जौन बा लायकी के है। सही बात। अरे माई बाप भाई बहन से क्यों बड़ा हो ना? सही बात। उनके का जब उन बाहरे का हमरे घर में उठवा करते हैं झगड़ा। बहुत बढ़िया बेटवा, आज तू लायकी दिखाई और दे। का? बिटिया तो बेटवा रहा है तो ऐसा। ऐसा रहा है। तब का? कितना मेहर बसा है ना, मेहरारू सुनत, लेकिन हमार बेटवा बहनी के, भाईनी के मोह लेके निहारे थे। और का? हमार बेटवा मेहर बसा थोड़ा हुआ है। हाँ? ये बेटवा है, हाँ? हम जाते बाजार कुछ सामान लिया भाई, और तू अपन यही ढंग से उठा कर, बहनी की दवाई सुई करा चला, 6-7 महीने रहे, ओकरे बाद जाए। अरे 2 साल, 3 साल जब तक अगर मन के, तब तक रहे कि 5-6 महीने। ओका आने जिन जा। अरे ओके आने हम जाए। हाँ, जाता ही। चल बेटी, बच्ची के दूध पिया। चल, ले चल दूध। ये टांग के ले आ दो भाई, झगड़ा कर भी दे। चल बेटा, चल, चल। ओ यार, बालक के साँझ होइ गल, देखत है ना तो। बाबूजी, ओ बाबूजी। यहाँ रहनी, का बोलो भाई? अरे बाबूजी, बहुत मरले बा बाबूजी। क्या मरले बहिनी? अरे वो फुकौना बहिनिया के रखेला, बहिनिया जौन कहला तौन करेला, मारेला खूब बाबूजी। बहिनिया के रखले हा? हाँ बहिनी, बहिनिया के रखले हमके। तो बहिनिया के मार के भगौले से? हाँ। तोहा भगा देले से? हमके भगौले से भाई, भौजी। अरे भौजी, अरे, अरे, अरे भौजी, बड़ी मार मरले भौजी। गोड़ा में घाव लगल का बहिनी? हाँ भौजी। अरे हमरे माई। अरे बाप रे। हड्डियाँ खट खट करत ह। अरे राम हो राम, कौने घरे बियाह शादी? अच्छा बहिनी, कै दिन रहू बहिनी वहीं? भौजी, ज्यादा दिन न रह, तब 2-4 महीना, साल तक हम तो रहबा करब। ऐसे अरे राम हो राम, 2-4-6 महीना का बार आए के। भौजी, तई दवाई डॉक्टर बुला दे, तू दवाई उवाई दे देता। तो कितना झगड़ा भइल तोरे घर में? अरे, हमार बहिन नंदिया आइला घर लुटानी, का बताई बुझरी के। मर गए के बहुत मार आइल ना, बुढ़वो के, बुढ़िया के, कुल्लू के अपने मत में कइ लेले, कुछ सुंघनी सुंघा देले। मतलब सुंघाने का लड़का? का जानी का लेके आइल। भौजी, देखा, हम मत गुथुआ करा, हमरे बहुत चक्कर आवत है, दवाई वाई दे। तो कहा बानी, तू 5-6 महीना यहीं रहबू, हम डरबू का ए बहिनी? का कुछ कहलू का भौजी? नहीं बहिनी, कुछ ना कह, कहे सजो गलो कोर वाले घर, देखा दिया धराव बेला होई गेला। हाँ, हाँ, भौजी बताई, हमार नंदिया आइल ह। अब जनता है, वो हमारे इतनी के लड़का रहा, लड़का छोड़ ले, लड़का कुल ना लिया, तो लड़का हम छोड़ ही दे। अरे बहन, तोहार कितना बड़ा करेजा रहा, तू नन्ही लड़का छोड़ के नैहर में चली, बहुत जल्दी उठा, वैसे जा। हाँ? ये अपने खाए में कुल खुदे मरत बाटे, काहे ऐसे बोला तू भौजी? ओकर बिटिया बेटा हम कहाँ से यहाँ दूध दही पियाई, अपन पियावत खियावत। अरे बहन, दर्द तो तू साले होबू ना। जो, जो, पलट कर दे, लड़का लगा मुँह यहाँ, जो। अरे भौजी, हम ना जब जाब तो हम फिर भगाई। जब मारी तो हमें फोन करे, जो। जो आज होगा, हमको केस में लिखा दे, हमको एकदम घर में निसार दे। इतना बड़ा कर मजाल भल, कैसे मल्लस कोढ़िया। रुका, आज फोन आज ना तो के हम चला, हम लोग गोली मार दे, 10,000 के पूते के।